भैया, तनी फ्रिजियन के रेटवा बतावत जाओ दादा, सोचित बा एक ठो फ्रिजिया हमहू लई लियई। हे भैया, हे तनी रेट what confirm बतायो भैया, आ हमरे बजट मा बतायो, जौने हम लई दिए। का करी, बहुत जीव कचुआए दिहे रही। अबहिन देखो गर्मी आए नाई और ठंड पानी पिए के डिमांड हुए लाग। ई मोटकी हमार तनको परेशानी नाई देखा थी। हे भैया, तनी सस्ते बतायो। तो आपके कौन मॉडल मेर चाही, सिंगल डोर वाला कि डबल डोर वाला? हे भैया, डबल डोर का हुए, सिंगल डोर का हुए भैया? तनी ओकर हमें फायदा बताओ तो हम कुछ समझ पाई। अब देखो, सिंगल डोर में थोड़े सामान आटी और डबल डोर के आजकल के जमाना बाटे। जे देखो, ग्राहक लोग डबल डोर वाला फ्रिज मांगत हिन। देखो, हमरे दुकानी में आप लोग का डबल डोर वाला फ्रिज मिली। तो डबल डोर वाला बढ़िया रहत है, ओमन सामान वामान ज्यादा माई जात है, सब चीज रहत है ओमन। अरे कही तो झिनकुआ के बप्पा, डबल डोर वाला ले नाई लेते हो, वो बढ़िया रहत है। देखो भैया कहत है बड़ा फायदा रहत है ओमन। हे भैया हे, अगर गर्मी उर्मी लागी तो ओमन जाए बैठी सका जात है। आय भैया, हे बताए दे हमार बच्चा, हमरे बड़ा गर्मी लागत है। फ्रिजिया में वैसे कुल चीजिया ठंड होई जात है। तो ई बताओ, गर्मी उर्मी लागे तो ओमन जाके बैठ सका जात है कि ना? एक आध घंटा वहीं बैठा उठा जाए, जने गर्मी उर्मी कमाए लागे, तो डबल डोर वाले में फायदा बा भैया। अरे ओमन बैठे तू कहती हूँ, एक आध दुई घंटा ओमन सोयू सकती हूँ। पागल वाला बात करत ही, एक दुई घंटा ओमन बैठ सकत ही। मने ओमन सब्जी साग धई जाई, पानी सानी धरबू कि अपना जाई के बैठबू? अपना जाए के बैठे वाला एक ठू आवत है फ्रीजर, उहे लई लियो, वही में जाए के 2-4 घंटा बैठ जाए, बस हमेशा के लिए ठंड होई जाबो। तुहे भगवती माई हेंगावत लइके चली जाए, दहिजुरुक पूता नहीं का सीधा तार से नाई बोले पौते हो, हाँ? मने हम हमेशा के लिए ठंड होई जाओ, तो हमार बनवारी का करी है, हमार झिनकुआ का करी? तोहार का कही, अब गरियाव मन करत बाटे, दहिजुरुक पूता नहीं का। ई दुकानदारवा बड़ा हरामी बा हो झिनकुआ बप्पा, सुधे बतावत नहीं कुछ, बिना जानकारी के कोनो चीज खरीद लिया था हो? हाँ? अपने सुख सुविधा खातिर खरीदित बाटे, सोचित बा ठंड पानी पियत तो हमहू गर्मी उर्मी लागत तो एक आध घंटा बैठ जाए, तो यहाँ दहिजूरो पूता टियढ़ा बोलत है। अरे तो तू ऐसा बतिया करत हूँ, हाँ? मने फ्रिज में किया बैठत है रे पगली, पगलेठवा, हाँ? जहाँ रहत ही तहाँ ही अपन जात जनाए रहत ही, राम जाने कहित बा, यका हमें बजारे उजारे लइके आवे के नाई मन करत। हम कहे रहन ते ना चल, ते ना चल, हम वहीं से ले आई कोनो फ्रिज, लेकिन ई दिमाग हमार खराब कइके धई दिहिस। मारत ही हमार सोशल मीडिया पे नाव उड़वाई दिहे ही, धज्जिया हमार उड़ी जात बा कि बनवारी मेहरारू पगलेठक पगलेठ रह जइहैं। दिमाग तो हमार चाटो ना, जानो, मने ऊ दहिजरा पूत टेढ़े बोलत बाटे, आ तू ना ओका बोल डांट पावत हो कि कौन मेर हमरे मेहररुआ से बोलत है, हाँ? फ्रिज खरीदे आए तो जांच पड़ताल कइके खरीद लिया कि वैसे खरीद लिया, हाँ? किया नाई फ्रिज में बैठा था बताओ, हाँ? परुइया देखा रहे नी का बोलत है, जनी फ्रिजिया खोल के बैठी रही, तो हमहू सोचे लाओ हम ये पूछ ले, वो तो कहत रही दीदी का बोलत है फ्रिजिया का हम जाके बैठ जाए तो एकदम ठंड होई जाई थे, तो हमहू पूछ पारेन उहे बतिया, तो का हमरे बतिया तोहरे चिड़चिड़ा लाग रहा था? नीको बतिया हमार बेकार लागत है तुहे। जा भगवान जा। अब तोहरे सब झगड़ा करे आए हो कि बताओ फ्रिज आने आए हो? हमरे पास इतना टाइम नाई बाटे, हमार ग्राहक लोग और इंतजार करत हिन। बताओ फ्रिज लिए क है कि चली हम अपने दुकान पे बैठी? हाँ, हाँ, दहिजुरुक पूते, तोहार मुँह देखे आए रहन, फ्रिज लिए नाई आए रहन। बिगवा जौन ताकत बाटे, सोचत रहन चली तुहे ताकि आई, दहिजुरुक पुतहु नहीं के, तोहरे बेचे के ढंगे नाई है तो का तू बेचबो? हाँ? ग्राहक जौन पूछे ओका बतावा जात है। हाँ, जानो, चलो हो झिनकू बप्पा, चलो, एकरे दहिजरा पूते हियाँ नाई ले फ्रिज उरिज हम। चलो, चलो दूसरे हियाँ देखा जाए। चलो, तहार कहूँ नाई पटरी बैठी, तू जहाँ जाबू तहाँ खाली हमार बेइज्जती करबू और कुछ नाई। चलो, हाँ, हाँ, जाओ, जाओ दादा, तोहरे अस गहकी हम्मे नाई चाही। हाँ, जात तो हयो, तो एका सुन लियो, फ्रिज नाई, तोहरे सब फ्रीजर लियो, फ्रीजर, जौने महिन दिन रात सूते और हमेशा के लिए सोई जायो। जाओ, जाओ दादा, जाओ। दहिजुरुक पूते नहीं के, तोहरे यह दुकनिया पे हम रहे आए हन कि टिके आए हन? जाब ना तब का करब? तोरे हाथे गोड़े जाबे? हाँ? अब तो कहा था अब जाबे ना करब, ई खड़ी रहब, देखी तो तू का कइ लेबो। अरे यार, ई औरत हमार दिमाग चाट के रख दिहिस दादा। फ्रिज लिए आए रही ठंडा पानी पिए खरती कि ई आए रही हमार दिमाग पागल करे खरती, हमार दिमाग गरम होई गए। एन्हे यहाँ से ले जाओ भाई साहब, एन्हे यहाँ से ले जाओ, ना अब्बा बहुत झगड़ा होई जाई। हे दहिजरू पुतऊ, तुहा का हम डराइत बाटे? तुहा डराइत नाई बा। चला हो झिनकू बप्पा, एका दहिजरा पूत क मुँह नाई देखब हम। हाँ दादा, आज हमार पूरा दिन खराब कई दिहिस। बाप रे बाप, न जानी कौने भतार काटी क मुँह देख के आए रहन, जौन एकरे पाला पड़ा हमार। चलो बाप, चलो, चलो। अच्छा सुनो, जौन बगलिया वाला फ्रिज एक दुकनिया बा, वहीं चलो, चलो वहाँ से फ्रिज ले लिया जाई। ई ना सोचो कि हम आज फ्रिज नाई लेब, आज हम फ्रिज लइके चलब घरे। जानो, ललका दखिनहा कहे रही, "बड़की जिज्जी फ्रिज लइके आयो," तो हमरो कुछ इज्जत बाटे। जो ना लइके फ्रिज गयन घरे, तो जान लो कि कुल मिली हँसिहैं हमरे ऊपर। चलो झिनकू बप्पा, देर ना करो, चलो। अच्छा तो हे हमार भैया बाबू लोग, वीडियो अच्छा लाग गए होई तो लाइक कर दियो, चैनल सब्सक्राइब कर लियो और नाते रिश्तेदार में शेयर कर दियो, ठीक बा? तो चलो फिर मिला जाए एक अच्छी सी वीडियो के साथ, तब तक के लिए जय राम जी की।